यह बिजली वाले जीव कचवाए हैं। कसम से कहत हई, मना कहत हई, ट्रांसफार्मर उखड़वाए के फेंकवाए दे। बिना मतलब के बिजली गाँवन में लाग है, जवन की आवे का कहियो ना आए बा। बस सैंपल देखात है कि बिजली है गाँव। अरे, जो चार-चार दिन गोल रहे, तो एक बात बतावा, यह सोशल मीडिया के जमाने में सबसे ज्यादा अकाज त वह मोबाइल के चार्जिंग है। का भौजी, केस हियाँ घूमत यहा? अरे का बताई बच्ची, जैसे तू हियाँ घूमत होबू, वैसे हमहू हियाँ घूमत हई। हम तो भौजी मोबाइल ना चार्ज है, हम सोचन जाई देखी ट्रांसफार्मर के लगा कोई होए बिजली घर पा, तो कहि देई, कोई से पूछ आई कई दिन तक ना आए। हमरे एक जने जवन गोद भरैया हमार भय बा, वह 24 घंटा फोने बतलात रहे, अब रिसियाए जइहैं। अपना तो शहर कहर में रहत हैं, हमार मजबूरी नाय समझते। अपना कहत कैसे नाय आइस, अब पावर बैंक पठाए रहे, वहाँ डिस्चार्ज होइ गई। जब चार-चार दिन ना आए तो कौनो चीज कैसे चले? और नए नए में जानत यहाँ ना भौजी कि एक दूसरे से बिना बात किए रहा ना जात। ले सुना देखा, इनका दुख हमरे से ज्यादा है। हम तो नैहरे में बात करे के ताईं, मोबाइल चार्ज के ताईं परेशान हैं, और ये बच्ची हमरे नया नया मामला सेट किहे हैं। चला कौनो बात ही नाहीं ना, हम तो आयन हियाँ देखे कि कौनो दहिजार के पूत देखाए तो चारी गारी दी, कह दी हमरे गाँव के लगे से बिजली घर उखाड़ के लइ जा, जे हमरे गाँव में बिजली नाहीं देखे। बहुत तमाशा कइ देहे यहाँ, बहुत ज्यादा। ऐ का यही पनिया बरसत है और कहूँ संसारवा में नाहीं बरसत है? सब जगह ऐसे चार-चार दिन काटत है। हमरे वह तो बतावत रहे भौजी कि शहरन में लाइट ना जा, चाहे जितनी तेज बारिश हुए, और जब आंधी तूफान आवत तो कौनो कौनो क्षेत्र में काटी जात है। कुछ दिन के हमार दुख है, जहाँ बियाहवा भा लइके चले जइहें, ये आपन बिजली काटे धरे रहें। अरे शहर वालन का कम मोहात होइहें बिजली वाले ना, यह लिए हुआँ नाई कटते। ज्यादा मोहब्बत तो इनके सबका गौना वालन से है। तब्बे तो जब ज्यादा गर्मी देखिहें तो काट लिहें, पानी बरसत देखिहें तो मोहाय के काट लिहें, कहूँ करंट न लाग जाए। गर्मिया में भूंजत हैं और तनी के बारिश देखिहें तब पकाए लिहें वही मा। इनके काम है भूजे खाए के। का बताई, हम तो यह सोचे लागी है कि रुपया पैसा इकट्ठा कइके जाए कहूँ शहरे में घर बनवाइबे। अरे भौजी, बात यह है, गाँव शहरवा में ना सही से वायरिंग वायरिंग सब कराए रहत हैं। अहिया वाले कहूँ दवाली पा, कहूँ पेड़े पा, कहूँ कहूँ टांगे रहत हैं तार फार, तो सोचत होइहें टूट जात है, तो कुछ सुरक्षा के दृष्टि से भी बिजली गउँवा में ज्यादा काट लेत हैं बरखवा में। अब चार दिन से बरसत है, यही के मारा है हम लागत काटे हैं बरखवा। लेकिन जो दिना निकर आवत है, निमुस जात, तब तो दइ दे कुछ देर का मोबाइलिया चार्ज करे का। एक बात तो सही है भाई बच्ची कि चला बरखा हुअत है, बरसत हाँ, जितनी देर उतनी देर काट ल्या, निमुस जाए तो दइ द्या। लेकिन हमें तो अभी लागे लाग है कि ये सब इतना ज्यादा मोहात है, इतना ज्यादा मोहात है कि अगर एक ठो मेढको बाथरूम कई दे, मूत दे, तो ये बिजली काटी देत हैं। ई तो कहा भगवान बरसत हैं। भल कहियो भौजी, सही मा दुई बूंद गिरे ना, तुरंत बिजली काट दिहें, जैसे लागत ट्रांसफार्मर ना, कागद वागद आ लगवाया। अगर हमार बात सही होए तो भैया लोग कमेंट में बतइहें। हाँ भैया, कमेंट कई देवा करा, रुपया ना लागत कमेंट में, कमेंटे करे के तो कही थी। का हाल चाल है कमेंट में बताया।